कहाँ बाटेउ रे? कुल कहाँ चली गयउ, मरी गयउ, आय? अरे कहाँ गए रे मोटकी? ई मोटकी के ना कब्बो पता नाई रहला, जब हियरो तबे उड़ी रहैली कानी कहाँ। का भई सासू अम्मा, का बोलावत रहिउ? मने तू हरदम उड़ी रहैलिउ, कहाँ रहिउ तू अबहिन तक? अरे कहूँ नाई, घरम त रहेन। हमें बउरही समझ के धरे बाटिउ तू, आय? हरदम तोहार छुछुआतई बीताला, जब देखो तब वनके घरे, वनके घरे, मने कब्बो घरहू टिक जावा करो। कवन काम रहा सासू अम्मा, हम कहूँ गई नाई रहेन। एक गिलास पानी मांगत रहेन तोहरे लोग के, जब तक चिल्लाई चिल्लाई बोलाओ ना तब तक अइबू नाई। हाँ, पियास के मारे केहू मरी जाए और केहू कतई पता ना रहे। लेकिन हम तो यहीं रहेन, जैसे बोलाई हो तैसे तो आयन है। ज्यादा बोलबे, ज्यादा बोलबे, झटवा पकड़ के बही उखारी लियब, समझ ले बतिया। हाँ, खाली टपर टपर जबान लड़ावे कहि दियो बस, काम धाम नाई कई जाई। अरे सासू अम्मा, बेवजह काहे हमें बोलत बाटिउ? का घर के कुल काम कई के तबे तो गए रहन, कोठरी में बैठी रहन, अपने कौनो काम नाई रहा। अब हम का जानी तोहरे पियास लाग जाई कि तो तोहरे लोग के आगे पीछे दौरी हुए तबे ठीक बाटे। तू ना, तू बहुत बोलै लाग बाटिउ मोटकनो। हाँ, आवे दियो, आज बनवरिया के तुहें कुटुआइत बाटी, आवे दियो। वाह लियो, अब यन्हे एतनो चैन नाई रहा, अब मियाँ बीबी में झगड़ा लगवइहैं ये। का रे मोटकी, का बरबरात बाटे आय? कुछु नाई सासू अम्मा, रुका पनिया लइके आइत बाटी। नाही रहै दियो, गटई फार फार के चिल्ला चिल्लाई के बोलायन है, वैसे हमार गटई फाटि के सुखाई के, रहै दियो, हमें कौनो पानी के जरूरत नाई बाटे। हाँ, जवन जवन बात बोल डारी है, हमार पेट भरी गए, जाओ यहाँ से भाग जाओ अब तू हमरे नजर के सामने से। हम का बोले हैं सासू अम्मा, तब से तू ही तो बोलत बाटिउ। जा यहाँ से, हमार दिमाग ना खराब कर, भागी जा यहाँ से। ए सासू अम्मा, सुनत बाटिउ? का होई गे रे छोटकी पतोहिया, आ? का होई गे तोका? कुछु नाई सासू अम्मा, हमें जाए बाटे पार्लर, तनी पैसा दे दियो कुछु। अरे लेकिन छोटकी पतोहिया, तोका अभी कल्हिए तो पैसवा दिए रहन 5000 रुपया, का करे कुल पैसवा? अरे सासू अम्मा, अपनो कुछ पर्सनल खर्चा हुआला, अब कुल बताई दिया करी का? हमें पैसा दे दिया, हमें पार्लर जाए बाटे, देखत बाटी बार पूरा एकदम भुअर भुअर कान के उनमें रह गया बाटे, रूखा रूखा, नीक नाई लागत बाटे, मुंह देखत बाटी कान कोन में कुल होई गया, जाई थे आईब्रो बनवाइब, और फिर ओकरे बाद फेशियल करवाइब। लाओ तनी हमें पैसा दियो, हम जाई तनी, वरना तब घाम होई जाई तो जाऊ नाई पाइब। अरे ठीक बा, ठीक बा, जा हमरे कोठरिया में मुड़वरिया हम पर्स में रखे बाटी, जितना लेक हो उतना ले ले जा। वहीं हमार धई दिए पैसवा कुल जितना बची, ठीक बा ना? तो मटकी देख पाई तो फिर ले लियो। ठीक बा सासू अम्मा। हाँ, हमरे भूख लाग बाटे सासू अम्मा, तो कह दियो दीदी से कि आवे हमार खाना निकाल के हमरे घरा में दे दिए तो हम खाई लेई। अच्छा ठीक बा, ते घरा में जा, हम भेजवाइत बाटी, तोर खाना भेजवाइत बाटी, जा। ए मोटकन्नी, मोटकन्नी। आइत है सासू अम्मा। का बा सासू अम्मा, बोलो। जा खाना निकाल के छोटकी पतोहिया के घरा में दइया, उ बकरे भूख लाग बाटे, ओका खाना वाना नाई तू पूछी पावैलिउ। मने उनके हम हाथ पकड़े बाटी कि तू जाओ, किचन में ना जाओ कि कहूँ और ना जाओ, पार्लर जाए खोला तो पहुँच ही जाए नी दन्ने दे, और किचन में ना जाए पावत बाटी, मने हम उनके जाई खाना निकाल के दिए। दई देबू तो बड़ी बाटू, छोट होई जाबू, ज्यादा बतकही करो ना, जाओ ओका लइके खाना ओकरे घर में दई आवो। जल्दी जाओ दई आओ, ओका पार्लर जाए के बाटे, देर होई जाई, घाम होई जाई तो कैसे जाई उ? अरे सासू अम्मा, मने हम काम करत रहन, काम छोड़ के आए ना, हम कहीं कौनो बड़ा काम होई, आ तू बाटी अठू हमें खाना लई जाए खत्ती बोलाए बाटी, हम नहीं लई जाबे, हाँ, केहू नौकर नहीं होई, बनाई दे, ओकरे बाद लइके जाई परोस के देबो करी। ज्यादा ना हमसे नाक ना फुलायु, हाँ, ई बात ही समझ लियो। बड़ी आए बाटी हमसे नाक फुलावे वाली, भाग के चल जाओ और जाए के चुपाई मार के दई दियो ओका खानवा। हमरे ही पे खाली सब जनी भड़ास निकाली पइहैं आपन, हाँ। ये जौन बाटी ना, ये बुढ़ंचो, चक दिन यहाँ पकड़ के गटैया टटियाई जब चली जइहैं वही लागे ये भतार काटो। हाँ, जब होई तब हमरे चिल्लाए जइहैं, एक ठो हर ऊ बाटे, इतना माने ली का, एक ठो हम बाटी, हरदम नौकर बनाए रहेली। अबहिन त यही बरबरात बाटे। नाही, नाही, जाइत बाटी, तोहरे निक्की पतोहिया खत्ती लई जाइत बाटी खनवा, बिना खाए मर नाई जायू। एहे, ज्यादा नाई बोलती है तू। भागी काहे गई, वाई भागी काहे गई, भतार काटो। बहुत ढेर बोले लाग बाटी आजकल तू। हाँ, पकड़ के ना टेटियाई देब, वही लागे चली ही जाबू तू। वही लागे होई जाई तोहार राम राम सत्य, बहुत बोले लाग बाटी तू। इतना शांति से तो मोटकन्नी के हम बैठे ही नहीं दिया भाई। हाँ, रुका, बोलाई थी अपन गोड़ दबुआई। ए मोटकनी, मोटकनी रे, हियाँ आओ तो। अब का हुआ सासू अम्मा, बोलो। हमार गोड़ बहुत तेज पिरात बा दादा रे दादा। चल लाओ गोड़ दबाओ हमार, तो तनी भर जाओ तेल लइयो और गोड़वा हमार सार दे तो, बहुत तेज गोड़ पिरात है हमार दादा रे दादा। टूट काहे नहीं जात बा? का सोचत बाटे, जा जल्दी लइके आओ, इतना तेज गोड़ पिरात बा। ओहो, बहुत तेज पिरात बा दादा गोड़वा। जा रे, ताकत का है, जा। कब शांति से न मोटकनो बैठे नाई दिया हम। हाँ, बढ़िया है, ये जइहें आराम करिहें, हमार छोटकी पतोहिया आराम करी कि ये करिहें। हाँ। ए सासू अम्मा, तेलवा नाई मिलत बाटे, लाओ ऐसे गोड़वा सार देई तोहार। तुहे कुछ मिला बा आज तक? खाली वैसे सारव। नीक के सारा, नीक के, हाँ। ए सासू अम्मा, हम जाइत बाटी पार्लर, ठीक बा? हाँ, हाँ, जा, जा। हे छोटकनो, हमहू के जाए के रहा पार्लर, तनी भर आईब्रो बनवावे के रहा ना हमें, तो चली हमहू ऐसे चले चली तोहरे संघरिया ले लिए। सासू अम्मा, तनी लाओ हमहू के पैसा दे दियो कुछ, जाई हमहू ले आई, सामान लिए के बाटे हमें कुछ और क्रीम उरीम लिए के, हमें आईब्रो बनवावे के बाटे। हाँ, लाओ दे दियो पैसा कुछ हमहू के। का करबे ते पैसा रे मोटकनी? आय, ते का करबे पैसा? आही मुँह यस ना मुँह बाटे, अब आए बाटी आईब्रो बनवाई है, क्रीम ली है, जौन मेर बाटे तौन मेर रहो, करू तेल जा पोत ले मुँह में, होई जाए तोहरे खत्ती वतने काफी बा रे। उ शहर सवार के हुए, ओका चाही नहीं का? ओका आईब्रो बनवावे के चाही नहीं? उ कुल जाने ली, ओकरे मुँह पे निक लागला, तोरे मुँह पे का निक लागला रे मोटकनी? जौन करत है चुपाई मार के उहे कर। अरे सासू अम्मा, मने वनही का मनई हुआ, वन्हे नीक लागला तैयार हो तो हमें नहीं नीक लागला? आय, मने हमरहू पति बाटे, हमहू देख के जुड़ाला। तू एक ठो तोहरे सबे थोड़ी ना बाटे कि हमें खाली देख के एकदम खाली मनई नहीं भूत बनी जाए। हाँ, अरे हमहू तैयार हुए मन करला, लाओ हमें पैसा देव, हमहू जाइत बाटी, हाँ नहीं तो। तो जब अपने मर्दे से मांगो, हमसे काहे मांगत बाटी? का हमसे मांगी? पूरा कमाई तो तुही के दई दिएलिन, तो हमें तबे तो हम ऐसे बनी बाटी, नहीं तो यनही हमहू ठाट बाट से रही था। हमहू दियो पैसा, हमहू जाई, हम गोड़ मीज के ओकरे बाद हम जाइत बाटी। हाँ, जल्दी तोरे लोग अपन अपन करो भाई, देर होत बाटे, घाम होई जाए तो फिर हम जाए नहीं पाइब। हाँ, नहीं तो अब ऐसे पैदल जाए के पड़ी, ऑटो करी, ऑटो ये हेरा टाइम लागला। तो हम का करी छोटका, ये देखत हूँ सासू अम्मा से मांगित बाटी तो पैसा नहीं देत बाटी, मने कुल पैसा झिनको बप्पा ला के नहीं दे दिएलिन, तो का करी? एनही से तो मांगे के पड़ी, वह टाइम पे कहिया हाँ दे देब जितना काम लागी, और यस मांगे लागा तो 5 रुपया हाथे से नहीं निकरी इनके। हाँ, कान का कुल पैसा करे नहीं है। अब की आवे तो झिनको बप्पा कह देब, 1 रुपया न दिया हुआ ना करो भाई, 1 रुपया हमें देती नहीं काम लागे पे। 1.5 साल से ये एक पत्ता बिंदी लिए बाटी, वह लगाइत बाटी, ना लिपस्टिक, ना काजर, ना कुछ, ना कुछ क्रीम पाउडर, कुछ हमरे लगे बाय नहीं, गटई ऐसे सुन रहाला हमार। ई नहीं कि है कि सुहागिन बाटी ला एक ठो मंगलसूत्र बनवाई दे, कुछ नहीं करी है। हाँ, ऐसे रही हम खाली सूखा रूखा, ऐसे लागल हमार बियाहवे नहीं भई बाटे। हमें पैसा दियो, हम अपने खत्ती कुल लेके आई सिंगार का सामान। हाँ, ज्यादा नहीं ते बोलत बाटे, आय तब के देत बा तोका पैसवा, भूखे मरत बाटे ते। ए छोटकी, छोटकी पतोहिया, जा हमरे घरवा में से, कमरवा में से, और जा, ये 100 रुपया लाके दे दे। 100 रुपया? हाँ? 100 रुपया में का हुई? 100 रुपया नहीं चाहिए हमें, और चाहिए, हमहू देवन है, हम सुने न 5000 रुपया दिए है, तो हमहू देव, कल हमने फिर 5000 रुपया दी, आज फिर कन कितना दी है, हमहू देव पैसा। हाँ, हम नहीं जानती, हमहू कम से कम 5000 रुपया दियो। वही तो दिन रात उड़ावे हमरे मर्द कमाई, और ये बाटी हमें एक फूटी कौड़ी नहीं देती। वैसे बाटे झिनकू बप्पे, ना तो एक फूटी कौड़ी ना दे, तब बस सब जने ठिकाने आई जाए, हमें हमार पैसा दे, बस बात खत्म। मने तू ज्यादा नहीं बोल दिए ही अब, हैं? आवे दे दादा, तोहरे मर्दे कमाई हम नहीं लेब दादा। हाँ, कैसन देखा सुनावत बाटी बिसेड़ी हमें। बिसेड़ी नहीं सुनाइत बाटी सासू अम्मा, ऐसे कही दिए बाटी। जब से ये आए बाटी मने ये शहर के होते इन्हें तैयार हुए मन करला, हमार तैयार हुए मन नहीं करला। आए, खेते काम करैबू, घर के काम करैबू, हमसे यनसे एक ठो बर्तन नहीं घुसकू आवेलियो, हम ही कुल काम करी, मने ये नहीं कुछ कह सकती, तब हम आज तक कुछ बोले नहीं, चुप मार के कुल काम कर लिहन। कम से कम जौन चीजिया मांगी तौन चीजिया तो हमें दिया करो, हमें पैसा मांगी बाटी दई दे चुपाई मार के, हम का करे कुछ कहे जाई। तोहरे लोग का झगड़ा कब खत्म भई बाटे भला? आए हम जाइत बाटी, तोहरे लोग का झगड़ा खत्म हो जाई, पैसा मिल जाई जीजी, तब तू आयु, हम जाइत बाटी। ते जा, ते जा, एका अब दई देबे का पैसा नहीं, एबे का लात दिया, लात। हमहू जाइत बाटी अपने घर में, आवे दे झिनकू बप्पा के हमहू शिकायत करबे। हाँ, भाग, भाग जा। दबावे कहें तो नौटंकी इतना देखो करत बाटी। हाँ, जवन समझो सासू अम्मा, तू अब तू हद कई दिए बाटी। हाँ, हमरे नजरी से मनीष भाग जा ना, तो भैया के लात मारब, ढकेल के चल जाबे। हाँ, मोटकनी ते भाग यहाँ से, हमरे लग से भाग।